तो आए कोंखा दबा दे, मर जाबे, सारे कुत्ता। ए बुढ़ऊ, होश में हो जाबा तू, जान ले, कौनो जरूरी है हमरे इहाँ सेवारी माइक बतला के इनका घरे जगह नाहीं बा। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए है। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। और भौजी? का हो छोटकऊ, कहाँ तू मार सबेरे सबेरे जात हा? अरे हमके जाई मिल जाई। एक हाथ एक लाठी डाए हैं। हाँ, सबेरे सबेरे उठे हमके तोहार दर्शन कर ली ना, तो दिन अच्छा जात ना। हमार दर्शन कर ले सब दिन अच्छा जात है। चला, कम से कम। का कर रही है? देखत तो हा सबेरे सबेरे की है। भैया हरन कहाँ गए? अरे भैया, पता ना, खेते उते गएन का, देखात ना है ना, कतौ का होइहैं वो। तो भले उले है? भले ही। अच्छा। आप बतावा। सब बढ़िया है। आज कैसे हमरे में घूम गया? अरे, ओकर रतिया में तो ओका बहुत सोचत रहे सपने में ना। सपने में देखा का? तो यही मिली नहीं आई। भले चला आया। हाँ। आवा करा कभो कभार। नहीं, कर रतिया कहीं मिली रहू सपनवा में। तू बहुत आई जात है, तरह से हमरो जुआन होइ जात है। अच्छा। जानता है, हमरे देवर रखी है, उ गदहा बा एकदम। अरे, उ सार पागल है एकदम। ना, जैसे लगा दिमाग को कुछ केरे का है का? है ये यार, उ का है? सुइलवा काट गया ना? हाँ। ए, उ सार बाप से ना, ये ना घूर। हंसे, ना बोले, कोनो मतलब है ना, ना देवरे का। अरे, ऐसन बगिया में जात घूर से बैठत रहा सार। मनई कम से कम देवर ओवर रहत है, कम से कम जौन अटे बोल बतला लेके चाही। बोल बतला लेत है, लेकिन कुछ नहीं। एक हमार गजरा उजरा लगाए हा बहुत। अरे आज के थोड़ी आ, अबे सब रहिन गजरा लगाए लेबे, काले लगाए है। हमके का तो जाए के प्लान है। कहाँ जाबे यार? वही नहीं है ना बताओ याद दिया आपने? नैहरे में का धरा है? हमके याद दिया छोटकी बहन के लिए आया हूँ। बहिनिया के बियाह परा बाटे, हाँ। घूमे टहरे ना जाए पावत। बियाह पड़ गए? और का? जनते ना का? चले आपकी बियाहवा में? हैं? ये बड़ा जल्दी कर दे दिया। अरे जल्दी का, अब जो ना 20-25 साल के होइ गई, अबे कमाए हैं। हाँ? का करी हैं, बियाह गवन न कीन अरे हम सोचत रहे करे तू दूसरे जगह करा देत गया। तू करतो ना रहे, का करी? दूसरे जगह कराइन के पड़े, सोचत रहे तोहरे साथ होइ जाए। को ना बातों नहीं करू हो। तू खुदे ना आते जाते छोड़ दे, पहले आवत जात रहे, अब उबे जाब ना करते। अब कहाँ समय लागत है? अच्छा, फिर तू सबेरे सबेरे आई है, दिन में आए होता तो के बोलबो बतलाब करी, तब दुआर मुहार नहीं, करत है। बाहर बटोर ले, हम जाए का गेहूं पिसावे आए। जा, जा, पिसाया आया मुला। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, आया। भौजी, एक हल्ले बर्तन माजत नहीं है का? चली तनी बतलाई नहीं आई। का हो छोटकऊ? हाँ भौजी। कहाँ हीरो होंडवा कैसे खड़ी ना हो? अरे, ओमन स्टैंडवा ना बा ना। तो केस? जात रहे गेहूं पिसावे ना। गेहूं पिसावे? हाँ। या फिर निकरा, हाँ। हाँ, हाँ, हाँ। घरा है ना आटा ना। अच्छा। बने खा लू का? हाँ, बने उने लीन, हम सबेरे 7 बजे खाना बना ली थी। हाँ। और का, जानता हमरा सब बहुत जल्दी भुखाई जात हैं। अच्छा। खाना खाया होया का? अब आई कहाँ? चला खाए ला राजमा चावल नहीं। चला अभी खावे बाद में। खात है ना, तो का सुनाई बहुत पसंद आए, तोरे घर वाले कहा थे। खाई था ये राजमा बहुत हम। आज उहे बनाए ही, चला खाए ला। चल ते खा भी, भैया कहाँ गए? का जानी कहाँ गए, उनका कोनो आता ही पता ना रहत, कहाँ रहत हैं, कहाँ नहीं। अच्छा। मैं अतन, अतन ना गात हुआ। कहाँ मैं आत हैं, मैं आत होतन तैसे रही, तो बताओ तहा तू। नहीं मैं आतन। का मैं आत हुआ? काहे का? है, वही पुरौना में कि दूसर लड़के पटाए रहन। सही में? और का? तू देखे रहा का? ए, हमरे साथे जात रहेन, रोज बतलात रहेन, उसी मिलत रहेन, हमें तो छोड़त रहेन उनका। अबे कही है कैसन भरहा थेन? पैसा कौड़ी ना देत होइहें। पैसा एको ना जान ले, एको पैसा ना देतेन। ऐसे परेशान रही थी, तबाह रही थी। जवन दो चार 10 रुपया माई के पावत हो, वो ले लेत होइहें। उहो ले लेत हाँ। जानत हो, कहीं हम कहीं काम है, उ काम है, कहीं जौन सब उन्हीं पिछुआ लुटावत है ना। कहीं जौन कमात है, उ का कहत हन, खर्चा होइ जात। खर्चा का, इतना बड़ा के झुमका हमरे सामने दे रहे हैं। ओ का? और का? बहुत मजा आथिन। तू पहिले काहे ना बताया यार? अरे हमके बताए का दरार डाली दोनों जने के बीच में। तो आज तो बताया, लेकिन जब सब लीप पोत चक्कन होइ गए तो बताया, हम एकदम से बर्बाद होइ गए, तो तू बतावत हा। तू का जानी कहाँ से इनके चक्कर में पड़िन गए हो? अब का करी हम, अब तो कुछ न बनी, कैसे होए फिर, कैसे होए, तू ही ना माँ कुछ उपाय करा, तू जानता है। उपाय का हम करी, आवे उनसे पूछा। और ना बताइए तो फिर हम अब परधी लागब इनका। परधी का, हम तो कहते हमरे सथवा भाग चल तू। अरे का बताई, हम चली चलबे करे, लेकिन जानता है हमार करम फूट गए इनके साथे बियाह होइके। अब तू सोचा, ऐसे बढ़िया चाहे चार दिन बाद ही बियाह होए, लेकिन जौन आटे रच के लायक मनई के साथे होए, तोहरन साथे बहुत तबो। हमहू लखात रहे तोहरे जैसा मेहरारू मिले। लेकिन अब का करी, बहुत जल्दी बियाह होइ गया इनके साथे। कैसे कीन जाए अब? कैसन होए फिर, कौनो जुगाड़ करा इनका फिर जो ना। अब हम का जुगाड़ करी? हाँ। जवन करे का तू करा। अब आज आवा संझा पूछी। ई सार अमितवा हियाँ का करता है इनके घरा? फिर का होए? करे जौन करता है, हमका का करे के है? बता दे। रुका एक मिनट, एक मिनट, फोन करती हैं अम्मी, हमरे फोन करती हैं। बतला ले, बतला ले। हेलो, हाँ अम्मी, नाही, का पिसाई, दुकान बंद है। हाँ, दुकनिया बंद है, कब से बैठा हूँ दुकनिया पे ही। लेके चला आई? चला ठीक है, लेके आवत ही। का भा, का कहत ही? अम्मी फोन करे गई गेहुआ पीसेन। तू तो अबे गबे ना भैया। अरे झूठ बोल दे, का देखत नहीं का? चला जौन आटे बाद में लेके चला जाए पिसाई, का करे का है? हाँ, चलते हैं भाई। हाँ, चला ठीक है चला फिर, हाँ? ठीक है। हाँ। इस तो गरमाता है, अकेले ही, केउ देखाता ना है ना। मन ना लागत है, छोटकऊ के बोला ली का फोनवा कई के? आ जातन रच के बोलतन बतलातन तो सहराई जात, घसिया काट ली, मनौ लागत रच के फोनवा लगाई तो। कानी काहे लगता है ना फोनवा, फिर से करी तो। हेलो। हेलो। हाँ छोटकऊ, कहाँ हा? कुछ ना, यार, और है। अरे, उधर रच के घास काटे आई, अकेले ही मन ना लागत है। चला, उधर जल्दी सहरा जात, घसिया काट ली, मऊ भाग चली घरे। कहाँ है? अरे, ही जौन अरहरिया खेतवा के बगलिए, यही हुई मेड़वा पे अरहरिया के। अच्छा, के के है? केउ ना है, अकेले ही बोर होत रहे, तबे कहे चला आवा रच के। केउ हइयो ना, अकेले ही सहरात ना घसिया काटे में। नहीं, भले करू बुला ली। देख्या गिरा उरा जिन औरा खाए के चक्कर में, तू तो और मेहररुअन खान ललान हा। तुम लेते जा। लेते आवा एक आध दू ठी, खा ले, तो खाबे करी। आवा जल्दी। अच्छा। झूठ ना बोल दिया, केउ है नहीं। केउ ना है यार, तोका बतावत ही, तबो तोरे ना समझ में आवता। केउ होत तो तोका बुलाइत हम। चला ठीक है, आवत ही। आवा, आवा, जल्दी आवा। एनहु यार, का जनी कौनो बिली मोलिया गए हाँ, हेरे नहीं मिलत गए हाँ। इतना देर से हेरते, अरहरिया ये या तबो नहीं, का जनी कहाँ घुस गए हाँ। ए हियाँ ओलियान यहाँ। ए हियाँ ओलियान, इतना देर से इनके हेरार, उनका हेरार, हेर के बहा दिन, कहा पता ही नहीं ना। बताए तो ई अरहरिया के लाए ही। ओका ऐसन हेरत है ना, और वो लाए हमरे बरे? एक्का ढे मेरे रस कहा तो ओका लाई लहाना लखा ले गए। आए भैया, इतना आजकल रेल रहा तो का कानी कहाँ लाला परा है। कहाँ तू घामो में घाट होले चली आया है? का करी, इतना जून का ही देखत है, कुछ छाता ना काट पाए, सहराते ना, केउ देखातो ना रहन, हम कहे लाओ तू इनके बोला ली, मन ना लागत है। नहीं खाली करू, अकेले आया है? और का, केका साथ हेरी, केका? ना, हम कहे और का हो गौना कहे। और केहू आए हो तो तोका हम बोलउबे ना करीत ना, पहले कम से कम एक सोचा। और बतावा। बढ़िया के सर ना जवाब मांग निकली है घास काटे। हट, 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 कहाँ चल? अरे सरवा, ई सार अमितवा यूं मंगल के मेहररुआ से बतलात है। सारे घरे देखे हूँ बतलात रहन, हियाँ तक चला आया है, खेते में बतावा घास छोलत हियाँ, हियाँ बतलात है। हमका लागत कुछ गड़बड़ है। रह जा, हम मंगल के बताई त इनका हम। इतना दिन से नंबर उम्बर लिया, कबो फोन कर दे करा। करे ना अबहीं बतावा, करे तबे तो आया है। जब तोहार काम रहा तबे तू फोन करा तू, तो बटन लावे के है तब फोन करबू, ब्लाउज बनवावे के है तब फोन करबू। अब का करी, ओलाइन ना जातन, कम से कम तू ही ना रच के सुनत है, बतावा, अब का करी, कई देवा करब कबो कबो। वैसे रातों बिरात कबो कई दे करा, बतलाए क मन का, का करी, डंडवार कूद के आवा करी मिले। तू ही न कई देवा करा फिर। आए हम कहत ही आवे जाए में कौन सरम है, अहे तो देवर है, केउ तोको कुछ कहे तो बताया। भैया को नहीं, बहुत डर लागत है। भैया तोहरे कुछ ना कहते हैं, जब भैया दूसरे से फंसा हाँ तो हमार का केयर करिहैं वो। ई बात भैया के ना पता लागे, उहे ननकऊ बताए हैं। नहीं, एका पता ना लागे देब, लेकिन एका पूछब, अगर कहीं के बताइस तो कह देब अमित बताए हैं। चाहत गया तू हमका मरवावे का है? भाई देखा, अब तू मारा ना जावे तो ओका मारे ना देब हम उनका, लेकिन इतनी बात तो अगर पूछे लगी हमसे जबरदस्ती तो बताए देब, कोई बताए हैं। एकरे बरे तू टेंशन जिन ला, तोको कुछ ना कहिहैं, तू ओमे फंसबे ना करबे। हाँ, हम फंसे ना चाही, बता देते हैं। लेकिन उनका आदत अब हम सुधारब, हम देखब, ठीक है? ठीक है। पहिर के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? पहिर के मंगल, यहाँ का करता है? देखात ना, गाना गावत ही। अरे गाना ना है, और का करता है? इहन सोना गाड़ा है, खोद निकारत ही, लेबे? यार उल्टी सीधी बात ना करा करा। तब फिर केथा मने कचर कचर के केथा मरे आया तू? अरे हम तोका एक बात बतावे आए ही। बात? हाँ। हमरे घरे ना बताए पाया, हियाँ आवे तोका जरूरत पड़ गई? तोहरे घरे के तो बतिये या। हमरे घरे का? हाँ, वो कहत ही, तोहरे मेहरारू से ना अमितवा बतलात है। फालतू बात ना कि हमार मेहरारू इस तरह ना है, समझे कि नहीं? हम ओका यार घरे देखे बतलात रहन, हमके घरे दुआरे है, चल जाए तो भाई वैसे बतलात होए, लेकिन अबहीं देखे यार अनमोलवा का रहरिया बगलिया यार, वहीं घास छोले आया, वहाँ बतलात रही। चुप रहा यार। हाँ, मजाक ना करते, अब जाए देखा, अगर ना मिले तो बताया हमका। अब अगर तोहार बात सही ना निकले, तो का जान लही कुदारिन से फिर तोका हम गोड़ब। हाँ, ठीक है, अगर ना मिले ना, तो हमका बताया। हाँ, तब की तोहरे नंबर आए एकरे बाद। हाँ, लेकिन हमार नाम जिन ले हुआ। हमका का जरूरत है, रंगे हाथे पकड़ी बस। हाँ, अमितवा के छोड़ा जिन लेकिन, आए? अरे, पहले मिले। मिले तो हइये, लेकिन हमार नाम जिन ले, आए? जाए के रहा दी। जा तू जा, लेकिन हमार नाम जिन ले बस। कुछ भी होए भौजी, तू इतना काम करत रहा, तू देख ना जात हमसे। का करी, जानता है, बिना काम करे गुजारा ना है ना, घर में काम करा और कौनो चीज से मतलब ना है ना। का होता है? केस तू हो? का होता है यहाँ? केस पहले उते मान हाथे उठावे लागत है। हाथ ना भाई, लतुआ उठाओ, भी जान लो। देखत ना, घास काटे आई ही। घास काटत क्या हियाँ? तो? अच्छा, का करता रही हियाँ? अरे धान देखे भैया। ओ, अरे धान देखे रच के बतलावे लागे तो का भा? दूसरे के धान तू देखे आया है? हाँ ना भाई, अगवा है। अगवा है, अगवा है, पछुआ है, हमका तू बतावत क्या है? अब तोका कौनो काम ना रे, तोहरे काम लिया, कहा कि ना हियाँ, पहले बतावा। चार ठे मनई हियाँ सेवारी में देखत नहीं, का कहत होइहैं? का कहत होइहैं? बहुत देखावत हा तू। पहले तू आपस सहूर देख ले, दूसरे के बाद में देखा। हमार तू का देखबू, तू आया हमका बतावा। जौन तू करत हा, हम जानित ना का? का करत ही हम? खेत गोड़ तो आवत ही। अबहीं ना बतउबे, बाद में बतउबे। अरे तू का हमका बाद में बताऊ, तू आपे पहले देखा बस। हम तो देखती नहीं है, हम कुछ करती नहीं ने। हम तो देवर हन, बोलत बतलात ही, एमे कौन बुराई है? देवर हन कहे, जिनका घर में तो जगह बा नहीं। घरौ आवत हैं, कैसे ना आए होते हैं? का गलत करिन भैया, एक दू शब्द बतला लेन तो बुराई। भाई के घुसुर के बतलात क्या भाई, मार। हमका डेराब का? तोरे बाप दादा के का जान लिया? हाथ जिन उठाए भैया, अगर बाबू हमरे जान गेन ना। तोहरे बाबू हमारे की रोवन उपजार पइहैं, ऐसे रंगे हाथे पकड़े दुनो जने के, का जानता कि नहीं? आए, तू तो आए हा सीधे रंगे हाथे पकड़े, का रंगे हाथे पकड़ ले हा? घास काटे आए ही, कौनो हियाँ घरे गाँव के मनई हैं, चोरी छिनारा नहीं होता है। और का होता है हियाँ? तोका बहुत विचार, तू इहे करत बतलाते रहे। ओहो, काका, ई का करता है? हुआँ अमितवा के मंगलवा मारत है। नहीं। अरे अनमोलवा का रहरिया के बगलिया हम खुदे देखे हैं। भाई? हाँ, जा देखा नहीं मार के लाटा कइ देइहैं। हमका जिन बताया लेकिन है। हमारे नतियो का ना? हाँ, हाँ, जा देखा। हमका जिन बताया। तू इहे कहत है, इही बरे तोहार इही में ध्यान है। हमार ध्यान रहे। हाँ, रहे। मनई देखा तहारी बगल, हमका बतावत हा, हम जानत ना रही का? औरे बरे ना, एकरे बरे। के का तोहका बताइस, बतावा हमका। काहे के बताई? चली हुआँ हाथ रोगल फुरोगल करे का? हमका क्यों बताई? बिना जाने आओ। क्यों झूठे सरवा बता दे, तू मान लेबे बात। ए मंगल! ए! हमरे नाती के काहे बरे मारे तू? काहे बरे मारे है? पूछ ले अपने नाती से। का कहे रे? कुछ ना बाबू, हम खेत देखे जात रहे, भौजी नहीं बुला ली, बतलाए बिना। का दुल्हन? हाँ दादा, का हुआ, एमे कौन गलत रहन? घास काटत रहे, दुनो जने बोले बतलाए लागे, उही बरे आ इतना हंगामा करे यहाँ। तो काहे बरे तू हाथ उठा दे, हाँ? हाथ ना आए, जरूरत पड़े लतो उठाओ। मारबो बहन बाबू दो तीन रह पाट। तो आए कोंखा दबा दे, मर जाबे, सारे कुत्ता। ए बुढ़ऊ। होश में हो जा बा, तू जान ले, कौनो जरूरी है हमरे इहाँ सेवारी माइक बतला के इनका घरे जगह नाहीं बा। हमार सोना ऐसे नाट रहा, ओकरे ऊपर तू हाथ उठा दे। साले, एक केस करब ना, कुल घर का हगत बीते हुई जेली में, साले। तू केस का करबे? केस तो हम करब, देखे अब। तू हमका एक बार बतावा, हमरे नाती के ऊपर हाथ काहे लगाए? पूछ ले अपने नाती से। मार साले चपरा ना। ए बुढ़ऊ। क्या बोल लगा हमरे बाबू कुछ बोले? अरे भी नहीं सामान वाला तो हम देबे का जान ले। अरे का तनी तनी बात ही। पहले भाग जाएंगे, भाग पहले, भाग, भाग। रहन जा, काम करे यहाँ आके यहाँ बे लगत यहाँ बराबर। हमका बता, हमरे नाती के ऊपर हाथ काहे लगाए कुत्ता? हाँ, कुत्ता कुत्ता ना करे बुढ़वा, पहले अपने हमरे बाबू से अगर होश हवास ना बोलो, एक चपरा मारे मुद्दे पे ही। अब आहे फिर जान ले, हाँ भाई, अनर्थ है, ये जान ले, हाँ। बोल, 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 बोल। अरे, हम कमर बे, बाबू, हम कमर बे। काय मारता? पहले ही मारी थी, पूछ ले थी। वो मारे चाहे जौन कहो, हमार नातिया ते पूरे नातिया, आज तक ये कहाँ नहीं लगा रे? ते साले कुत्ता, हमें मार, मर जाए। ई सार फूल है, ई सार बांसे करेला। एका बे तू कहाँ पहचाने यहाँ? तब मनबड़ कही दे, ई सार सेवारी, सेवारी, सेवार चरत बा। तो मार, मैं से जीत न पाऊँ। मैं मार ले ई। एक ही मारे, दू ठी मारब। आ सुन लिया, आज बाद हमरे दुआरे आवे न कतई। हमारा फैसला हो जाए। फैसला हो जाए। का फैसला होए? उन्हों समझा लिया। आज बात फोन ना करी हमका। अरे, आज बात घरे से न निकल पाई है, तो कौनो चक्कर में है, तू वापस उधार है, बस तो ये बुजरी हमें नाटक लगे, फोन कट रही होए, कट रही ना नाटक। हाँ बाबू। फोन कट रही। सब पढ़ के बैठा है, काहे के मतलब? अनाही रात रात के फोन के बुलावत रही। जब तो नहीं बच, एके कैसे होए? ए, हमरे तुलसी के माई खिलाफ अगर एक आवाज उठाए ना, तो ठीक ना होगा, जान ले। तो जैसे नहीं आओ, वैसे तो बोले जाएंगे, ओए। आज तू हमसे ज्यादा चिल्लाए ना, पहली बात तो चोरी ऊपर सीना जोरी करता है तू। रंगे हाथे पकड़ा का है का जान लिया, लतियाए ना तो का बस आइन के ना ही कचर के मारी था तो का जान लिया। हमें जिंदे मार लेबे तू। मर जाबे तब तो मार लेब। हम जे चाहे जौन कही है। हाँ तो तोका पहले मार डाउब अगर ये बात रहे तो। फूंक देब तो राखियो ना मिले जानता। तो हम सीधी बात, आज से हमार तोहार ऐसे रहे। हाँ। अगर एक दिन अगर देख गए हमरे कहती ना, तो जान ला फिर इनके का होए, तू ही समझे ओका। बताए जात ही। समझ ले बापू, दोबारा ना समझा। जा दे बाबू। हाँ भी ना मर जावे सारे। सुअर। अरे, चल घरे तोका बताई साले, तो हम महीनन खाना बंद कर देबे। तू बुझलो छिनारा करती है, इतनी बड़ी होई के। क्या बाप को छिनारा करे रहा?